देख बसंतिया, हम तोसे कहित बाटे, बस कुछ देर का बात बाटे, कुछ दिन का बात बाटे, त तनिक ध्यान से रहब थनवा मा। ऊंच नीच हरकत करबू ना, त हमहू ना छोड़वइबे, जानी जायो। एक त माई, बहिन, हमारी मेहरारू, और यहाँ तक कि दुनो अपने भइवन के मेहरारू से लड़िके हम तोहरे लोगन का छोड़ावे चाहित है, ऊपर से तोहरे लोग फोन लगा लगा कचुआवत है यो। हाँ, आ एक बात बताई दे, ई मोबाइलवा कहाँ पावत या फोनवा लगावे के? कहाँ पावत हौ? आय, केकर फोन लियत है तू, लगावत हू बार बार फोन? ये भैया, चाहे जेकर फोन रहे, ई में हमन का मच्छर काटत हिन, यस काटत हिन, यस काटत हिन, का बताई कस काटत हिन, दिमाग भर खराब बाटे हमारे। और ऊपर से तू हमें भाषण दियत है यो, जेली छोड़ावे का वादा किहे रहे, वादा का होई गए तोहरे वादा का? रतौनी होई गए, आन्हियारी छाई लिहिस दादा। देखा, हम तुमसे वादा वादा नाई किहे रहेन। अपने घर भरे के खिलाफ जाए हम तोहरे लोगन का छोड़ावे के बात करित है, ऊपर से अकड़ ना देखाए वो हमें। जानती हौ, आज हमार छोटकी बहिनिया हमें डांटिस, कहती रही कि भैया अगर निकाल दिया बाऊ ना उनके लोगन के जेलिया से बहरवा, तो हम फिर तुमसे कट्टी कइ लियबै। जेतना जल्दी होई सके भैया, ओतना जल्दी हमन के जेलिया में के बहरवा निकाल लियब। नहीं जानत नाई हतई जुरुक पूत के दमाद, तुहाँ हम छोड़ब नाई। ओहो हो, अकड़ हम्मे देखावती हौ, हमरे ससुर का गरियावती हौ। अगर मोटकी जान पाइस ना, त जानी जाई जान, तोहरे लोगन के फिर खैर नाई, फिर काल कोठरी में डलवाई दी, दोबारा डड़ियाई न परबू, ओसे बाहर ये। का चाहत ही? काल कोठरी में जाए चाहत ही हौ? आय? काले जेले में जाए चाहत ही हौ? नहीं भैया, यही के नाते तब कहित है निकरवाई दिया। ये हमारे भैया। देख चंपा कलिया, हम तो चाहते हैं निकरवाई दी, लेकिन तन्हन के ना वही हिसाब से बर्ताव करे के परी, व्यवहार करे के परी, सीधा साधा बन के रहो पुलिस लोगन के सामने, ताकि उनके लोगन के लागे कि गलती से गिरफ्तार कइ लिया बाटेन। एक नाते हम तोहरे लोगन के आइडिया बताइत है, प्लान बताइत है, लेकिन तोहरे लोगन के दिमागे में भूसा भरा बाटे, कुछ न आई हमार बतिया समझ में। हाँ। हम कुछ नहीं जानित है भैया। भैया, बस हमें इतना चाहिए था, यहाँ से हमरन का बाहर डड़ियाई दियो भैया। तुम्हें पता बाटा मनई केतत केतत त हम मच्छर बाटीन, उठाए लई जइहें, उठाए हमनी के। ए हमारे भैया, का चाहत है? चक्की पीसे आए हैं ना, मच्छर से देह नुचवावे। अच्छा ठीक बाटा, अब रुआई गाई के हमें ब्लैकमेल ना करब, जानियो। अही के नाते तो तोहरे लोग हमें मजबूर करत हैं रुआई गाई के। ठीक, हम कोशिश करबै। आग लगाई जाए बहिनी, मने थनवा में मोबाइल कहाँ पावत ही हमार बहिनिये, बतुआए खरती। देखा चंपा कली बसंती, हम पूरा कोशिश करब, लेकिन अगर तोहरे लोग करबो तब पुरियाई। हम कुछ नाई जानित भैया, कुछ नाई जानित। अगर हमन का जेली में की बहरे नहीं डड़ियायो तो जानी जायो, हमरो गरियाइब, हमरो गरियाइब। अब हम्मे धमकी ना दे, तोहरे लोगन के धमकी से हम डेराए वाला नाई है। यानी रखा फोन, हम देखित है मोटकी कहाँ ही। वैसे तोहरे लोगन के कारण हम अपने मेहरारू को मारियो दिहेन, मुहाई तो एतना है, लेकिन का बताई, तोहरा लोग बहिन हो, तोहरा लोगन के तो करे के चाही कुछ हेल्पवा। अच्छा, मेहरारू के मार के बहिन के हेल्प करबाओ, आय? मदद करे के बना बाटे तू? रुक जा भैया, आज तू हम छोड़ब नाई। ठीक बाटे, फोन रख, जाइत बाटे हम मोटकी के लगे माफी वाफी मांगे खाई, लेकिन तन्हरे डड़ियाए जा बहरवा तब माफी मांगब ओसे। तुम्हें तो वही मोटकी के परा रहा था बहिनिया, चाहे मरी जाए, सड़ी जाए। आग लगाई जाए, कौन मेर के बात बोलत है? और ये बहिनिये, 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 बहिनिया उजागिर करत ही, लेकिन मजबूर बाटे ना, एक ठो भाई होई, तोहरे लोगन का तो बचावे का, बस बचावे का, भले मेहरारू के खिलाफ जाए के पड़े, चाहे तोहरे लोग ऊंच काम करो, चाहे नीच काम करो, हमारे के केतना नाक कटुआई ढारत ही। ठीक है, रख फोन, दोबारा लगाइए ना। का बहिनी, ई हमार भयवा रहा, ई हमरे भयवा के तनिको दिमाग नाई बाटे, ई एकदम बेगर दिमाग का बाटे हमार भयवा। हाँ, मानित है बहिन, उहे जिम्मेदारी बनत बाटे, लेकिन बहिनिया बहिनिया के संघरिया गलत की। हमार छोड़ के चक्कर, ये वह बहिनिया के पीछे जाती हैं और मेहरारू के मारती हैं। ये ना छोड़ब नाई हम आज, हाँ। आप सब बहिनी लोग, भैया लोग, चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो, हाँ। सास दुई रंगी, ससुर नौ रंगी, सास दुई रंगी, सास दुई रंगी, ससुर नौ रंगी, सास दुई रंगी, सास दुई रंगी, ससुर नौ रंगी, सास दुई रंगी। का कही सखी सैया अतरंगी, का कही सखी। ये मोटकी, मोटकी रे, अब ढेर बन ना घमंडी, मोटकी। हे मटकाऊ, एतना गुस्सा नीक नाहीं होत बाटे। अरे माफ कइ दे हमरे बहिनियन का, भूल होइगा हमहू से, हम तुहे मार दिहन, नाहीं मारे करा, गलती होइगा हमार। मेहरारू हमार, रनिया हमार, अर्धांगिनी, माफ कइ दे हमारी जाने मन। या कमीनट, हम्मे समझ नाहीं आवत ही, हमार अम्मा अपने हाथ से मोटकी के मूड़े में तेल लगावती हैं। हे अम्मा, का करत ही हो? आय? मनिया तू अपने हाथ से कबो केहू को पानी ना गिलास दिहिउ। अब देखा, इहे तेल लगावत ही मोटकी के बारिया में। का रे मटकवा, ते हमरे अम्मा से गुलामी करावत है, गुलामी। का बताई हमारी बेटवा, मजबूरी, हमारी मजबूरी। ये हमारी बाबू, हमारी बच्चा, हथवा हमारी कटि गए, झूली गए, झूली गए हथवा। अरे हमारी बाबू। मजाक रहा। एक बात बताओ बड़े जने, ऐसा ही तुम्हें तोहरे बहिनिया के बहुत ज्यादा फिकिर रहत बाटे, का बात है? बहिनिया खजाना वजाना तो नाई देती है? अरे खजाना नाई तो जमाना पूरा दे देती है इनके बहिनिया। इन्हीं के बहिनिया पूरा दुनिया रचे आई, आ ये दुनिया के मालिक हुए। भाई बहिन मिलिके भौजाई के मेहरारू के रहाई ना दियो, भाई के मेहरारू के ना रहाई दियो। तोहरे लोगन ना पता नाई कौनी मेर का इंसान है। अच्छा हमार बड़े जनिए, कबो कबो ई सोचे मजबूर हम्मे कई दिया था, तू इंसान हुआ कि कौनो जानवर वानवर आए कि शैतान हो दादा। हम इंसान होई तो हम कौनी ओर से शैतान लागित है। और हे मोटकी, काहे न बोलत है रे गूंगवा, काहे न बोलत है, गूंग बनी है ये। देखा सासू अम्मा, इनसे कही तो इनसे हम बात नहीं करे चाहित है, चला जाए यहाँ से। जा यहाँ से, जा रे लतखोरवा, जा यहाँ से। ज्यादा थे ढिठवा, हमार पतोहिया तोसे बतुआए नहीं चाहती। और हाँ, हम अपने पतोहिया के मूड़े में तेल लगाइत बाटे, एकर मूड़ पिरात है। आ दहिजरू कई पूत, तोहरे दिमागे में ख्याल कैसे आवा कि हम सास होई त पतोहिया के तेल नहीं लगा सकित है? आय, हमहू इंसान होई, उहो इंसान हुए। आज ओकरे हारे गारे हम करब त बिहान का ऊ करी, ई काहे भुलाते हौ? मने ते आपन फायदा खाली ढूंढत रहते है बिटिया में तुअर। बिटिया वे जाए भाड़ मा, जानत हौ, जाए भाड़ मा बिटिया वे। हमरे खाली एक बिटिया ही जौने के नाम गुठुली बाटे। आ तू दहिजरू को पउत कायदे में रहबो त फायदे में रहबो। अगर छोटकुआ के बोलाई दिहन ना त तुहे पटक पटक मारी। तू बोलावा छोटकुआ के, बोलावा छोटकुआ के, हमहू देख ली कहाँ बाटे छोटकुआ। बड़ा दिन होइ गई ओका देखबो ना किहन, का लुकुआ के रखी हुआ ओका। बोलावा, बोलावा, देखित बाटे उ हमार का उखाड़ ली, का बिगाड़ ली। अरे त हाँ बच्चा, तू ढीठ बहुत ज्यादा होइ गए है, तुहे हम सबक सिखाइब सबक, वो करियर। का बड़े जनी, का चाहत है? इज्जत उज्जत नाम का चीज बाटे कि नाई? ये हमार बड़े जनी, तोहरे लगे तोहर इज्जत बाटे कि नाई? आ बेच खाई लिए बाटे, बेच खाए ना लीने रे, देखी नाई, इनके लगे हइये ना बाटे, बहिनिया कुल उधार ला ला लाई ली ही। ये अम्मा, अम्मा, भैया यहाँ कौन बात करत रहिन, बताई दे हमहू तो। तोर भैया कौन बात करिहैं? कौन बात करिहैं तोर भैया? तोका नहीं मालूम बाटे? चंपा बसंत के निकारे के बात करी था। आ तहूँ कंप्लेनवा वापिस ले लेना, ई जानत नहीं बाटे, तुहका हम कंप्लेन पियाई दिया बाए। और हाँ भैया, अगर चंपा बसंती दीदी के ओर से बोले हो ना, तो तुहे हम जेले पठवाई दिया बाए। जानत है, तोहरा दूसरा ससुराल हम जेल बनाई दिया बाए। ना बोला बहिनी, ना बोला वैसे, तोहर भैया हुए, ऐसे ना बात करो अपने भैया से। या भैया हुए, अरे भैया नामे दुश्मन हुए, दुश्मन। कहा भौजी, तो कब तक इनका सहबू, कब तक इनका सहबू? मेरी का बात करत हईन, जैसे ही लागत है भैया नाई हुए, भैया के नामे कलंक हुए, उहे खाली बहिन ही इनके। हम नहीं बहिन हुई, हम जब मार दिहरी ना, मरत मरत हम बची हैं ना, मौत के मुंह में के बहरे आए हैं ना, यहाँ तक कि मेरे लड़कन का मारे के कोशिश की है हमारे। भाई मारे के कोशिश करा चाहे जेका, और हाँ घर भर कान खोल के सुन लियाओ, हम गुठुली का बात कौनो कीमत पर नाई सुनब। चंपा बसंतिया का बिहान के बिहान जेले में के हम बारे लइके आइत बाटे। देखी त तोरे लोग का कइले बा। भौजी, या भौजी, तोहरे चोटी कसम खाए के हम कहित बाटे, अगर भैया दीदी लोगन का छोड़ाई ना, तो फिर जानी जइहें, जानी दोनों दीदी का भैया का हम बैंड बाजा बजाइबे। परेशान ना हुआ, हे अम्मा तनिक निक का केयर करा हमरे भौजी के, चिंता करा हमरे दादा भौजी के ख्याल रखा। हाँ बिटिया ठीक है। ओए बनवारी भैया, रुकी जाओ, रुकी, हमहू आई था। नहीं, नहीं, त हमरे पीछे ना आओ, नहीं त अब बात के बतंगड़ बनइबे। का बताई बहिनी लोग, भैया लोग, ये हमारे औलाद दहिजरा के पूत जैसे सरफिरा बाटे, सरफिरा। हाँ।